दिखाता है तो, हैं? अरे, पहले अरे, बीड़ी कुछ यार, ठंडा उंडा, कोको कोला वोला। ओ, अरे, अरे। अब भाई, कोको कोला। कोका कोला हाँ, पिए हैं। हाँ। नहीं, कोका कोला पिए। और का, कोको कोला पीबे करब यार। नहीं, कोका कोला पिए। अब चुन्नू तू जानते हैं? हाँ, मुन्नू। बहुत ज्यादा बोलत है यार तू। दिल लेके जा रहे। केस हो? अरे, केस? केस तो ढकेल रहे हो। देखात ना इनका? अरे यार, उठाओ पहले। अच्छा, ये बताओ, कोई देखात ना इनका? ए यार, देखत है यार, तू यार, कहाँ है? देखत है, हम रास्ता में आ गया था, हम का करी? देखत है ये ना यार। रास्ता में आ गया। रास्ता में बाटी हम। और कथम बाटे तू? अरे देख के चलावा अरे करा। मुन्नू है, कहाँ थे? अरे चुन्नू! हाँ बे, कहाँ रहे थे बे? हम तो भुलाए गए। कहाँ रहे? बगिये में लड़ गए थे आई के। अबे ऐसे आवत रहे, कहाँ यही बगिये में का करते है तू? बगिये में यार हमके हवा पानी ले ली, चल के हरवाई ले ली। यार चुन्नू यार, तू बहुत दिन हो गया यार, कहाँ रहा यार? हम तो पहचान ही नहीं पाए। मुन्नू गए रहे कमाए। कहाँ गए रहे? ए दिल्ली गए रहे बे हम। दिल्ली? हाँ, दिल्ली गए रहे, ऐश करते रहे। अच्छा। हुआँ जानता एक से एक। ए, देखा था कि चड्ढा उड्ढा में फिट टहरत है। ए, गर्मी ही है बहुत बा जानते हैं। हाँ। और का हाल बा? बढ़िया बाटे? हाँ, बढ़िया है। जब पढ़त रहे तब तो एकदम हाँ, शुद्ध बिया? शुद्ध हुआ एकदम। आए जब पिलियम नहात रहे नंगा ही हम तो। हाँ, चड्ढिया निकाल नहात रहे तब। हाँ, चड्ढिया निकाल, चीन क्या रे? सही बताओ, चड्ढिया। हाँ, हाँ। ई और ठीक बा सर, गड़िया आओ, चली फिर। गड़िया यार, निकल ले। अच्छा। हाँ। गाड़ी उड़ी ले ले। ए, रुपया कमाए, कौनो मजाक के बात बा? हाँ। हाँ। अच्छा। दिल्ली में हुआँ जात एक से एक। हाँ। डेली के मान ला 5-6 रुपये तो रोज के होए हमार। 5-6 रुपये रोज? रोज के। ढेर कमात है यार। ये जान ला, 5-6 रुपये रोज के होए हमार। और बतावा? और ठीक बा, सब बढ़िया बा। स्कूलवा के याद बा कि नहीं? हाँ, स्कूलवा याद बा, जब पुलक तरह बीड़िया हम तो पियत रहे बैठ के। बीड़िया पियत रहे पुलम बैठ के। हाँ, वही। बीड़िया बैठ पुलम पियत रहे। हाँ। एक गजवा जब पियत रहे भुलाई गए। हाँ, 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 याद बा यार। याद है। छोड़ दिया कि नहीं आए तो? ए हो, चलो पिए, पी ले, छोड़ भले दे, पी ले तोहरे साथे। ना यार, हम तो छोड़ दे नहीं। छोड़ दे? हाँ। काहे? दिक्कत है यार, बहुत, बहुत परेशान है। परेशान है? बहुत। अच्छा। हाँ। और चला फिर घुमाई लाई तो। चला घुमाई आओ, कहाँ घुमाऊबा? चला तो अंदर। आवा बैठ के बतलाई जाए, बहुत दिन बाद मिला है। हाँ। है ना? आवा, चला। आवा। चली बैठे जाए हमें क्या? कहाँ? हाँ, जौन दिखा दो, कहाँ हुआ दिखा दो। अरे, वो स्टेशन है। स्टेशन है? हाँ, स्टेशन है, जानते, हाँ, चल, चल जाए। चला, आवा, चली। आवा, चली। गाड़िए? गाड़िए यार, भुलवा गया था यार, भाई, गाड़ी ले ले। हाँ, गाड़ी ले लावा, चली। रुक जा। ला, चलाओ बा तो। चलाओ, चलाओ। चलाओ। ये फिर पादे हो जा जिन भाई, हैं? नहीं। अबे ले, एकर नहीं, एक मारा भाई कर, कुछ कराए उराए ना आई। समरे कि नहीं आए तो सी? ए, राजू। चला। काहे ना समरे? चला। चला, धक्का मारो। धक्का मारी? और का? अरे, तेल उल नान का में? तेल खत्म हो गया, चला के। धक्का मारो, धक्का मारो। पैदल? और का? चला फिर। धक्का मारा। चला। मारा था? हाँ, हाँ, मारत है। कहो चुन्नू। हाँ मुन्नू। ई बतावा। हाँ। कौनो नई ताजी खबर बतावा। नई ताजी खबर का भाई बताई? स्टेशन तो बहुत नीक बन गया बा। हाँ यार, अब तू चमक गवा पूरा। पूरा चमका बा। बहुत बढ़िया बन गया बा। लेकिन विकास उकास होत बा। विकास होत बा। हाँ। हाँ। और सब? और सब ठीक है ला। कहो मुन्नू। हाँ भैया चुन्नू। तोहार पहिले जौन रहत रहा, पहिले के न्याय नाहीं रह गया तू ना। तू ना यार, पहिले के न्याय नाहीं रह गया। तू तो एकदम गैप भुलाई गया है। पहिले तू आपन देखा, शरीरिया कैसे तू हो गया। शरीरिया ठीक तो बा, कहाँ बा? कहाँ बा? एकदम बढ़िया, फर्स्ट क्लास है। मोटा गया ज्यादा तू यार। और तो ढेबरी उबरी लगावे लागे बे। कम देखात है। ढेबरी नहीं आवे पागल, चश्मा आए। चश्मा है? हाँ। तुम्हें ढेबरी देखात बा? तबे तू देख ही न पाया। ये ढेबरी हम बोला जात है, कुल जानते हैं। तू ढेबरी लगावा कर, तबे एक्सीडेंट वो करे, अब ठीक है ना, चढ़ाई देते ऊपर। अगर ढेबरी लगाए ले तो एक्सीडेंट ना होए? नहीं। ठीक है मुन्नू। आओ चली। चला भाई। हाँ। चुन्नू जानते हैं? हाँ। चेक कराए के बनवाए ले। का चेक कराए के बनवाए ले? आँख। आँखिए चेक कराए पड़े? हाँ। एक निकरवाई के? हाँ। निकल गया था? निकरवा के ना यार, डॉक्टर से चेक करी, मशीन से जांच करिए। ऐसे करा था ना, ऐसे देखी? तो बाहर चला आओ, चलिए अब वहीं पार। वहीं पार चले? हाँ। जाना है मुन्नू? हाँ, बताओ। हमने लगे यार बहुत रुपये यार। बहुत? बहुत रुपये। तब बहुत? कितना जरूरत? झउआ छोड़ा यार, ट्रक भर गया था, मतलब रुपये से। अच्छा? हाँ। कहाँ रखे यार? ये रखे, गोदाम में रखे, ओका खोदवाए, जानता, खोदवाए, तुम ढक्कन लगवाए। देखा, कुछ बनवाए नवाए ले ना, देवका लग गया जाए सर। अरे, हमें पूरा पन्नी लगाए के बढ़िया सब VIP बनाए, रुपये में चूटी तक ना लागी। हाँ। का करी यार, रुपये बतावा यार। एक काम करते हैं। हाँ। वो एक ऐसे रेलवे स्टेशन बनवाए। कैसे? या ऐसे जैसे बना, पूरा रेलवे स्टेशन बनवाए। हमारे नाम से बन जाए? हाँ यार, बन गया, काहे ना बने? बन जाए सही? जब प्राइवेट स्कूल है, हाँ। सरकारी स्कूल बनत है, प्राइवेट स्कूल है, प्राइवेट बिजली विभाग है, तू प्राइवेट अपन स्टेशन खोल ला। प्राइवेट स्टेशन खोल ले। और का? सवारी वारी मिले खूब, भाई? अरे, गाड़ी रोके कि नहीं रुके? अरे, अपने मारता को ड्राइवर रखो, काहे ना रोके? ड्राइवर को कैसे रखा, तो का रख लिया? काम करते। हमें तू मैनेजर बनाई दिया, केवल पैसा लेखा जोखा वाला। पैसे जौन तौल के धरा है? हाँ, तौल के रखा हुआ। तौल ले पैसे हो ना? हाँ, तौल ले। चल, सही कहा थे, हम स्टेशन के खोलवाएंगे। हाँ, एक एक स्टेशन खोलवा देवा। ओकर नाम लिखवा दे, मुन्नू चुन्नू लिखवा दे, मुन्नू चुन्नू स्टेशन। स्टेशन। हाँ। सुल्तानपुर से आवा, जौने ही रुकई। हाँ, ई कोथरा स्टेशन रुकई। कोथरा स्टेशन ही पहले। कोथरा चौराहा पे। कोथरा चौराहा पे स्टेशन बनाओ। हाँ, कोथरा चौराहा पे। जौन है पटरी से घुमवा दे सारे के। हाँ, हाँ। अरे हम बात कर लिए। नहीं, नहीं, बात हो जाए। अरे यार, जब तोहरे पास ट्रक में पैसा बाटे यार, बन न पाए स्टेशन। 2-4 लाख रुपये फेंक दे, हम लोग अपने यहाँ सब कहीं एक ही, एक ही घुमवा दी। हाँ, घुमा देंगे। एक ही रास्ता जौन बना बा जानते हैं, हाँ। वही पीछे पटरी अरी बिछवा दे, वो आराम से चलत रहे। हाँ। ठीक रहे ना? बे डीजल लागे हमें। डीजल लागे? बिजली चले। ये कस पता नहीं, बिजली चलेगी, कैसे चलेगी? अब खोलवा, तुहन दिमाग बतावा था, स्टेशन खोलवा ली, स्टेशन मान लो खोलवा ली, तो हमारे पैसो डूब गई थे। ये मिट्टी तेल चलत है। मिट्टी तेल चलत है? हाँ। चल ना, मिट्टी पानी सारे डाल चलाई जाए। पानी है डाल के। पानी फ्री रहे। पानी फ्री रहे। तो फ्री में वो चला, सवारी बैठा हो फ्री में फिर। फ्री में काहे सवारी बैठा हो? और का? कहीं पर फ्री में पानी मिले तो फ्री में डाल चलावत है। यहाँ 10 रुपये रहे, 9 रुपये ले जाए, 1 रुपये करीब छूट दे दे। हाँ, हाँ। ठीक रहे ना? अरे, तो कुछ खर्चा बर्चा कइ देबा, ये है। खर्चा भी स्टेशन जब खुलवाई लेब ना, हाँ। तो ओका आराम से एक बीड़ी पियाई देब, 100 रुपये में। बीड़ी हम पिए देखात है तो, हैं? अरे, पहले अरे, बीड़ी कोई यार ठंडा उंडा, कोको कोला वोला। ओ, अरे, अरे। अब भाई, कोको कोला। कोका कोला हाँ, पिए हैं। हाँ। नहीं, कोका कोला पिए। और का, कोको कोला पीबे करब यार। नहीं, कोका कोला पिए। अब चुन्नू तू जानते हैं? हाँ, मुन्नू। बहुत ज्यादा बोलत है तू। Coca Cola. हाँ। नहीं, लड़कियां लागे। बहुत ज्यादा बोलते हैं। Coca Cola, Frooti, Frooti. ये का कुल पिए? ये सब लड़कियां पियत है। लड़कियां ना पीते हैं, सब पियत हैं। अच्छा, फ्रूटी कैसे लागत होता? मीठ में। मीठ। हाँ। स्टेशन में कोनो टेंशन नहीं लेते हैं, हम हाँ। बनवा दे तो काम। ना, तो कहा लाला फ्रूटी ही हुई स्टेशन में बेचे है। तब? फ्रूटी ही बेचे। तब चाहे मतलब तू स्टेशन खोला, हाँ। चाहे पुलिस थाना खोला, तोरे पास तो रुपया है भैया, तू हाँ। बड़ा आदमी है। हाँ। चाहे जौन कैसे करते हैं। हाँ? चल के एक कोतरा चौराहा पहले हमें ठंडा पिया। पहले स्टेशन खोला, तब तो का उहीं में कह दी ठंडा की दुकान। तो हम ठंडा की दुकान थोड़ी करब। तोहार पैसा तौले। तो मैं, हाँ। तोहार ठंडा बेचे। तब ठंडा बेचे, कब पैसा बताओ, दोनों काम कैसे साथे होए? हाँ? दोनों काम सथवा कैसे होए? जब दो ठे ढेबरी लगाई सकत है, हाँ। दो आँख तोहार चार आँख होई गया, हाँ। तो चार हाथ चार गोड़ बनाई लिया वही में। एक हाथ तौलत रहा, बिहार एक बेचत रहा। बेचत रहा। आ जाओ, ले लो, ले लो। हाँ, और पैसा लेके भागत रहा यार, ठंडा लेके भागत रहा, पैसो कहाँ से था अब? पैसो को तो मांगे रहा, कह दे, "हमें दे रहा, हमें ले रहा, हमें दे रहा, हमें ले रहा।" चलो फिर। तू तो यार बहुत पैसा वाला हो गया है। पैसवा यार बहुत होई, बस तोका दुई काम सोच बताइन दे, दुई काम कहीं उठे। स्टेशन ही बनवावा। स्टेशन बनवाई ने? हाँ। लेकिन स्टेशन ऐसे पूरा बनवावा फर्स्ट क्लास, जाने? हाँ। हाँ। कहता ही हटवाई के आपन कराई ली यार, बवाल ही खत्म हो गया। ये का? हाँ। हटवाइन दे। हटवाइन दे। हटवाई दे रेलवे स्टेशन पूरा हटवाई के। हटवाई दे, यहीं आपन करवाई ले। चुन्नू मुन्नू नाम लिखवाई दो। हाँ। चुन्नू मुन्नू नाम लिखवाई दे यहीं से। चुन्नू मुन्नू रेलवे स्टेशन। हाँ। और ओकरे बाद हम मैनेजर बनाए रहबे। तो का मैनेजर बनाए रहबे? हाँ। जाने? दिक्कत ना है, जाने? वैसे ज्यादा मेहनत ना लागे, पैसो तब तो कम बचे, हो ही जाए, काम भरे में हो जाए? सस्ते में हो जाए। सस्ते में हो जाए? हाँ। अगर हम कहा तो जैसे बनवाइन दे, सीढ़ी उढ़ी भी कर सब सही बटबे किए हैं। सही बे। हाँ। थोड़ा रिपेयरिंग करावे पड़े तो। रिपेयरिंग करावे पड़े ना। हाँ। ये सब साफ सफाई करवा साफ सफाई। चला ठीक बा, हाँ। जाने? एसी ओसी लगवा दीन होए हम तो, जैसे हाँ, इहो लगवा देबे एसी यार, सब दिन में आवत जात पब्लिक ठंडा रहा है। पूरा ठंडा रहा है। हाँ। ये एसी लगवा देबे। कहा बा जैसे अरिये अरिये पूरा लाइन लाइट लगवा देबे, अरिये हाँ, पूरा। हाँ, हाँ, पूरा लगवा देबे। हाँ, हाँ। हाँ। ठीक रहे? ठीक रहे, ठीक। जब ट्रेनवा आवे लागे ना, तो हमें के गाना लगवाओ। कौन गाना लगाऊंगा? रेलिया बैरन, पिया के ले आए रे। वाह भैया, वाह। मजा आया कि नहीं? मजा आया, आओ, चलो फिर। हाँ। चल। चला, अब चलता ही। चल।